जी भाई साहब, किससे मिलना है? अरे बाबू, हमका ना पहचान्या? पुल्लू, पालागी। अरे, बेटवा तू आइ गया? सुनत या हो, तोहार बेटवा आवा है, ले जा कुछ बनावा खिलावा का। बेटवा, अब तू जम के खा और देह बनावा। कितना दुबराए गा हमार भैया। ए बेटवा, ई मुन्नी बदनाम सुने काम न चले। बैठे बैठे खात है, पेट निकले चला आवत है। जा कुछ खेती वेती काम देखा, तब तक हम तोरे मुन्नी बगदाए आई। काटी रात मैंने खेतों में, तू आई नहीं। ए, इधर आ, साल लपेट, इसको लाद, ले जाके वहाँ रख। इससे अच्छा तो मुंबई में थे। साला वापसी टिकटो नहीं मिल रही है। हाँ भैया, टिकट कंफर्म हुआ? अरे करा दो मालिक, ले लो 200-400-500 एक्स्ट्रा।